बड़की जिज्जी, उर्दा उर्दा दरी हो। अब ना दर रे दखिनही, अब ना दर उर्दा उर्दा। हाँ, हमार तो उर्दा देख के पेटीकोट चढ़त बाटे। बड़की जिज्जी हो, देखत हो या भुजिया चौरे में केतना काला काला धनवा बाटे। कैसे का करे जिज्जी हो, बिनात नाई बाटे जल्दी जल्दी, एतना कुल्ले धनवा बाटे करिक्का वाला। आ का करबू ललका बहिनी, जवन बुढ़िया भुगतावत ही, ओका तो भुगते के परी, हाँ, ओका भुगते के नाई परी। अरे जब भुजियवा करत रहन ना, तो जौन उपरान रहे, ओका फेंकत रहन निकाल के, हाँ, तो बुढ़ंची भतार काटी निकाले नाई दिस, कहती, "अरे धान हुआ, धान हुआ, पैया नाई हुआ," हाँ। अब देखा पूरा पैया के कुटान बाटे काला काला। अब्बे याद बुढ़िया तो ओकर अखिया फुअर के निहुरा के हिन देखाइत, हाँ। बहुत बौराइ गे बाटे बुढ़िया, अपने मनमानी करत है, दिमाग तो बाने एक पैसा के। और वैसे नीक बेकार बीन दे, हाँ, कौनो हमरे सबके थरिया में थोड़ी ना जाई, सबके थरिया में जाई, हाँ, तोरा पता लागे कि भुजिया भात तो खात है। ई बुढ़ंची भतार काटी रोज रोज भुजिया भात बनवाई, रोज भुजिया भात इनका बनवाई, अपन पचहड़ निकाली, हाँ। हमें तो भुजिया भात देखा पेटीकोट पे चढ़त, हाँ, लेकिन का करी, का करी दादा, या बुढ़िया चलते जहर माहुर कुल खाए के पड़ी रे हमार बप्पा हो। या घर में आके हम पछतात है रे मोर दादा। कुकरा में बेथुआ थुआ डाले है रे, यहाँ चुरतवा कि नाई डाले है, दखिनहिया रे। हाँ, हमारे जिज्जी डाले है काट वोट के धोवई के। आ का कहे भैया बाबू लोग, ई बुढ़ंची भतार काटी रोज रोज सरपहिता बनवाई, रोज सरपहिता बनाई है। मने ई सीटी में गएन है बेथुआ खोट के लेके आए है एक मूठा है, तो ओका काटन धोएन है। अरे हमार दादा हो, हमार तो जिंदगी नाश कर देती है बुढ़ंती भतार काटी है। अब खाना बनाए के चली सरसों काटी है बुढ़ंचो का। मजूर नाई लगा पावत नहीं है, 20 मनई खाना बनावे के बाटे। हमरे सब 20 मनई खाना बनाए के तब चली सरसों काटी बुढ़ंचो का है। अरे दादा हो, यह जो कहत बा जनवा नवा ना, ई टिलठौरिया संघरिया आपन देहिया लगा दी चुलिया में, बड़का नाश होई जा, हाँ। अरे बहुत, बहुत बौराइ गे बाटे बुढ़ंची, बहुत बौराइ गे बाटे। आ का करबू हमारे जिज्जी, चुपचाप मार के बनाई ले, का करबू जब बूढ़ के दतिया ऐसे रही है, 12 मास ऐसे रही है। ओ छूटी आदत जिज्जी, आवा आदत ना छूटी, तू अपन खून ना जराओ बुढ़िया के पीछे जिज्जी। आ एक तो बनवरिया, बनवरिया दहिजरा के पूत से कहे रहन उर्द का दाल लावे, तोर माई सरपहती आसी बाटे, हैं? ओकर महतरवा, तो दहिजरा के पूत ऐसे न उर्द लावे, हम कंकर पंकर काई नहीं केतना के बाटे, बिनत बिनत राम जाने आँख दीदा फूट जात बाटे, हैं? आज नहु आवे, नहु आवे, नहु कम 36 करम उतार लेब, हाँ। बहुत अनहु चर्बी चढ़ गया बाटे अपना माई संघरिया, संघरिया, बहिनिया संघरिया, संघरिया ना। बहुत माई बहिन का पक्ष लेथिन ओ दहिजरा के पुतऊ। का हमारे जिज्जी बूढ़ा के पीछे बनवारी भैया के पेरत हो, गरियावत हो, मने बनवारी भैया तना सही हईन। आ तू काहे बनवारी भैया गरियावलू जिज्जी हो? का थे लड़का भतार काटो ना, हमरे पेटीकोट पे चढ़ाऊ ना, हाँ, तब जा बनवारी भैया रहतू ना, तब तो पता चली, हाँ, तब पता चली भतार काटो, गोरहर का, हाँ, इसे तोहार मर्दा बा ना, इसे समझती हमरो मर्दा बाटे। आ जा हमार जिज्जी, कवन मेर कहत हो दादा, हाय रे मोरे बापा, मने हम बड़कन ऊपर है, बाप रे बाप, हमार जेठ लागे। तब का करे जेठ के बहुत बड़ाई करत हूँ, माई हो, हाँ, इहे मेर दाल लावे के चाही, दहिजरा के पुतऊ के, देख के नाई लावे के चाही, हाँ, आँख दीदा नाई बाटे वने के निभौर काटू के। अरे हमारे जिज्जी तो बनवारी भैया से बोल दियो कि कहो दलिया कवन मेर ला रही हो, का जा वापिस के आओ, का गरियावत हो जिज्जी हो, गरियावे कौनो फायदा मिली है? एक तो बुढ़िया भतार काटी कचवा दे बाटे, हमरा जीव का मर करे बाटे, एक तो जौन जुल्फैया, जुल्फैया मर कर होई गे बाटे हमरा जीव का, हैं? कहा थे लड़की चुप रहो, ना जाने भगवान अब्बा उड़ता उड़ता छितराए दिया बा। आज जाने भगवान कहा थे सरपहिता में हिंगिया पूरा डिब्बा में डाल दिया और नमकवा, नमकवा 5-6 चिम्मच डाल दिया। हाँ, तोरा खा तब बूढ़ा के पता लागे सरपहिता कैसे हुआ था। बहुत सरपहिता खा खा बौराई है। इनाई की मने खेते वतम काम करे जात ही पतोहिए थोड़ा चुटुक खाना बनवाई ना, ई सरपहिता, सरपहिता फीका फीका दाल बनवावत है बुढ़ंची, हैं? मने छौक वौक अरहरी वरहरी दाल बनवावे चाहे, लेकिन नाही, इहे सरपहिता, इहे सरपहिता, हाँ, अरुआ भसुआ न नीक लागत है। जैसे जिंदगिया भर अपना अरुआ भसुआ खाया है, वैसे हमरा सबके सोचत है बुढ़िया कि अरुआ भसुआ खियाई है, कौनो नीक चीज खियावे के कोशिश थोड़ी ना करत है। अगर हमरे सब अपने पैसा कौड़ी मीट मछली ना लाई ना, तो उहो नहीं खाए दे बुढ़ंची, हाँ। बन गया रे मोटकी सरपहितवा भतवा भुजियावा, बन गया कि नाई? आई खाए। आ बूढ़ा बन गया बाटे, आ पिया लो। हाँ? ये मच्छर मारवा के बिटिया भतार काटे लो, कहाँ बन गया बाटे, हाँ, दलिया भतवा, यहाँ कहाँ बन गया बाटे, जौन पिए लग बोलावत है, हाँ? मने हो देखा दादा, इतनी जून होई गया, 9-10 बजे वाला बाटे, हाँ? अबहिन इनका सबके दाल भात नाई बे, रोटी तो बतिया छोड़ा, हाँ? हुआँ खेतम सरसों काटक बाटे, हमरे पेटे में चूहा कूदत बाटे, हाँ? काहे ना सबेरवा बनाए ढारम खाए ली, खाए ली, पेटवा एकदम काहे कौन में दौड़ियात बाटे, हैं? लेकिन नाई, काहे कौन बकतही करत हिन चुल्हिया के लगा माई लोग, हैं? दिमाग उमाग बा नाई खाना बनावे के, जिंदगी भर बना देवी इज्जत बाटे। का थाई बूढ़ा टूढ़ा ना ज्यादा यहाँ हमरा सबके ऊपर चिल्लाऊ ना, ना जाने भगवान अब्बा उर्दा उर्दा कुछ छितरा दे, कुकरो करो फेंक दे, चुल्हिया उल्हिया फोर वो ढारम, हाँ। आज खाना खनवा रह जाए, बता देत हई। रोज रोज बूढ़ा भतार काटा सरपहिता, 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 अब भुजिया चाउर, भुजिया चाउर, हैं, हमार जीव कचाई के बर्रे खात खात, हैं? तोहार काहे कचा जीव नाई कचाती है रोज खात खात, हैं? अरे सरपहिता नाई खाबू, भुजिया के भात नाई खाबू, तो नैहरवा जा लेवा जौन तुहे खाए मन कहत हुआ है। नैहरवा जा खाया भतार काटा। हाँ। कहत है बूढ़ा जहाँ हौ ना वहाँ का बात करा, नैहरा तक जाऊ ना तब जाने भगवान चीर फाड़ दे अब्बा। ये कहत है ना हमरा बहुत पित्त कोप चढ़त बाटे बूढ़ा, अब्बा कुल ढान बिहान कइ देब। हाँ, और जा सरसोईया माज लोटब काटब नाई, जाने भगवान ताने कुल सरसोईया झर जा। हाँ, बहुत तो बौराइ गए हुआ बूढ़ा हौ। मने हो देखा दादा, सबका बूढ़ है जाए खेतम काटत बीनत है, हैं? और हमार बूढ़ा है सुत उठ के पेलही के चाही, हुरही के चाही, हैं? इनके इतना पेट में आग लाग रहा था। अरे मोरी मैया हो, इतना बज्जाक पतोह मिल गया, बाप रे बाप। ये टोकवा बोलन का टोक बोलत ये भतार काटी, ससिया नाई रोकत, एकरे मुँह बखियो नाई होत बाटे, हैं? कतना बोलत ये रे, ए बजड़वा, कतना बोलत है रे? तोर माई दादा ये सिखा के भेजे रहे कि ससुरम जाओ अपने सास से लड़ू, हैं? भतार काटो, बताओ ई। ये बूढ़ा भतार काटो, तू बताओ तोहार माई दादा का सिखाए रहिन कि जाओ पतोहन से सुत उठ के सबेरे सबेरे झगड़ा करू, लीले खरते, गचका खरते, हैं? काम करे खरते बुढ़ंचा हो, तोहार माई दादा ये सिखाए रहिन, हैं? अरे सूप हंसे सूप चलनिया हंसे, जेकरे 72 छेद है। अरे पहले आपन देखा बूढ़ा होता, हमरा सबके कहू ठीक बाटे। आ खैरियत से बूढ़ा चली जाए ना, जाने भगवान अब्बा कुल दलिया लिया अब्बा पानी मिलाए दे। हाँ, अब्बा कुछ छितराए दिया, रह जाए सरपहितवा आज। चलत है, चलत है, तोहरे माई के लगे फोन करी थे, कह दे अपने बिटिया का सिखाए हुआ, सुत उठ के लड़त है हमसे। चलत है यार, तोहरी जतिया तुरवाई लेब। हाँ, आ जा बूढ़ा, जवन करवा वरवा कोई ना करवा धरवा ली। हाँ, हमें केहू डर नाई पड़ी बाटे, जानी कि नाई? हाँ, अरे हम जवन बोली था ना तवन सही बोली था। हाँ, केहू डरे वाली हम मेहरारू नाई हुई। हाँ, अरे हम धइके चीर चार देब, यह मेर मेहरारू है, समझी बूढ़ा हो तो हमसे नाई चली, ठीक बाटे, जैसे चलाऊ ना वैसे चलाई। हाँ, हमसे ना जनवा बचाए के रहू ना तो ठीक बा।